अरे अब छोड़ दे बाबू, काहे एकदम अति के हो? गलती होइ गई, सब भाई कही त गलती होइ गई। तू आपन जतना रुपया लाग कुल लइ लियो, हम अब जौन कहो तौन डराही भर दे, लेकिन हमार जान बकस दियो भैया तोरे सब। ऐसा कैसे 3 साल झमके नहीं है हम, भगवान का नाम लेकर रोयन है रोज, बिना रोए हमार दिन नहीं बीता है। वका तू जब तक पूरा भोग नहीं लेबो तब तक तोहे छोड़ब भैया ना। यहीं से लेकर जंगले तक घेराइब सार तोहे हम। अरे तैं बोल ना सारे, एका घेरा खाली गउँवा के बहरवा लेकर चल, यह बैटवा घुमा के भन्न से एक ठो मार दे खपड़ैया पर, यहाँ सारा खुराफात का निकल जावे बहिरे। लेकर चल सीधे गाँव बहिरे। कहो बवंडली, तू भांग वांग तो नाहीं खाए ले, बौराइ गए हो एकदम से, हैं? मनई के साथे मनई एस पेश आयो का बताइ देत है। नाहीं बे, बैट छोड़ के मारब 20-22 बैट तो हम मनई धइले बे लागे। पिलई काका, तू हमसे बतुआओ, इनके सार के जाती हम दुबई में 3 साल ऊँट और छगड़ी चरायन है। दिन के दिन ऊँट चरावत रहन और रात भर निहुरा रहत रहन, भगवान से मनावत रहन कि हे भगवान, हमार जीव कौनो मेर बचाए लियो, या ना, ना छोड़ब हम, ना छोड़ब, कौनो वेद में लिखा ना, या ना बिना मार डारे छोड़बे न करब। कोहो हरफू, तू सऊदिया में ऊँट और छगड़ी चरायो है 3 साल? बड़ा दुख के बात है भैया। यह नाई मुकर्रर कर पाव रहा इनसे कि कौन काम ये दिए हैं? हाँ, जैसे तुहैं यका कुल सोध के जाए के चाही, कौने कामे खातिर ले जात है, कै घंटा काम करे के पड़ी, केतना दाम दुकान मिली, मनई यही कुल फरिया लियत है, तब जात है। तू कौनी मेर चला गए रहो हद बनई के? अब काका, तू तो जानता है हम कितना पढ़ा लिखा बाटन, करिया अक्षर भैंस बराबर है। ये नहीं शहर से पूछो, यहाँ से हमसे बताइन कि तू चलबो हुआँ ऑफिस में काम मिली, एसी से बहिरे नाहीं डरियाए का। अब हुआँ रामो राम तुसे का बताई काका, बिना खाए पिए दिन का दिन वही रेगिस्तान में टहरत टहरत हमार बीती गए। पैरवा दुनों देखो हमार, दुनों गोड़वा इतना मजबूत होइ गए वही घमवा मइहाँ बलुइया में घूमत घूमत कि कांटा वांटा असरे नाहीं करत। बस यह जान लो तोरे सब बीचे मा से हट जाओ, या नहीं बिना अधमरा कइ देहे कहूँ छोड़बे न करब हम। अभी तो साफे साफ अत्याचार किहा है तू दलाल साहब। कौनी मेर दलाली तू करत हो? मैं बताओ, ओका जवान जहिल लड़िका कहिया लइ गयो, बझाए दियो, रगड़त रगड़त ओकर चुतर खियाए गए वही रेगिस्ताने महिया। उ तो कहा जवान जहिल रहा तो कौनो मेर झेल लइ गए, कौनो बूढ़ बुजुर्ग मनई हुआ तब तो निपट जात, लहसियो न लौट के आवत। तू बौरान हो हद बनई के, हाँ? बझाए दियो ओका लइ गयो, ओकरे बाद में चिल्लात हो तू। हे बाबू, तू ना पीछे पड़ जाओ, हमार जान बख्श दियो तोरे सब मिलके। हमरे लड़के बच्चे हैं, परिवार वाला मनई होई हम, दलालिन हुए कहूँ नाई तुक ताल बैठा गड़बड़ाई गए, जैसे बहिरे के बात ही हुए। यऊ नाई पढ़ा लिखा बाटे कि ओका पढ़ लिख के जान लिए। अब न होई हमें केहू के साथे, हमार जान बख्श दियो भैया। काका हो, तोरे लोग बीच में न पड़ो, तोरे का गोड़े गिर पड़ी हम। हमार लड़का कैसा जिंदा लौटा है, हमार जीव जानत है, ठीक है? यहीं से लइका दिल्ली तक दौड़त दौड़त हमार चप्पल खियाए गए। अब ये हाथे में आइ गए हैं, तो बिना यन्हे जीव भर के मारि लेहे हम छोड़ब नाहीं। यनका उ हाल कइ के छोड़ब कि दलाली काम छोड़ देहैं आजु से, फिर दोबारा केहू के फंदा में लेके कोशिश न करिहैं। अब बवंडली यस है कि लड़कन पड़कन का कम से कम यतना तो पढ़ाई लिखाई दिए के चाही कि अपने जरूरत के चीज बाँच लिए वह मौका परे पर। एकदम से वन्हे करिया अक्षर भैंस बराबर नाही राखे के चाही भाई। अब वहन तोहरो थोड़ बहुत गलती है। हाँ, अब एक बौराहपन तू अउरउ तब केहे बाटेउ, वैसे जब मारे पीटे रहा तब छपका लेहे होतेउ कौनो हरियर डाँड़ी, जौने मरते तो सटाक से चपद लियत। अभी तू बैट उठाए लेहे हो, खतरनाक है भैया। कहूँ अड़बंगिया लाग गए तो अब्बे मर जाई। 3 साल वह हुआँ ऊँट छगड़ी चराइन है और 3-4 साल जाए जेल में बितैबो बाप पूत दोनों जने। बैट धइ दियो, कौनो हरियर डाँड़ी लियो, मारो सटाक देनी चपद लिए देहिया भरे महिया, तब ये छनमन छनमन करे नीक लागी। ना, ना काका, तू परेशान न होए, ना हम मूड़े पे नाहीं मारब एका बैट लइके। गुलगुल जगही मारब कि मने कुछ रोज तक करिया रहा है उ। अरे भैया, तू डराही लइ लो हमसे, जतना तोहार खर्च भा है, ओकर 10-20 परसेंट ब्याज सूद कुल जोड़ के लइ लो भैया, लेकिन अब छोड़ दियो हमें। ऐसा हम तो ई कहत रहन बवंडली कि मार लेबे के हो, अब गउँवा के बहरवा तक घेराए उडारे हो, न हुआ तो छोड़ दियो सारे कहिया, अभी मनई होई तो दोबारा यस केहू साथे करी नाई। छोड़ दियो, इंसानियत भी कौनो चीज हुआ थे, रहे दियो, जाए दियो सारे कहिया। अब हे दलाल साहब, छोड़वाए तो तोहें देइत बा, लेकिन यह इलाका के कौनो लड़का के साथे यह में दगलई जो तू किहौ, तब अब की मरवाई डारब तोहें हम, का जाने रहो। भाग जाओ यहाँ से जल्दी जल्दी, भाग जाओ, पीछे घूम के न ताक्यो।